घरवा कटवाए रहा हो जौन बा, ओका बांध ना पाया तू। काका, भूल गए ना, सोई गए रहे। साले जाके बांध के आओ, वरहन लइके आए हैं, अब दोबारा वरहन सुन लेन ना। कहीं बरसात के दिन ना आवे तो ठीक है, गर्मी और ठंडी इतना ठीक रहत है कि का बताई। बताओ सारे, कहूँ यहरी किचिर पिचिर, कहूँ वहरी किचिर पिचिर। यही बरसात की वजह से स्कूल हमार लौंडो नाई गवा, और हम जब जवन है कमवो पे नाई जाए पावत ही, का हम करी, कुछ समझे में ना आवत बा। बैगनवा देखत है, करिया होई जात है। का हो भैया, बैगनवा देखी जवन है, देखत है या धान लगाए लेहे बाटे, हम मिर्ची मिर्चम बाजा ही, हमहू धान पिसान लगाए होई तब ठीक रहत सारे। अरे बेटवा, बच, गिर जाबा तू यार, संभाल के चला। सरक गए न है। और तोहरे मम्मी कही नहीं कि खेते में ना आओ, जौन है बिछलाए, तू का करे हियाँ चला आया भैया? अरे वैसे घूमे टहरे आए रहे हैं ना, वही। और ये अखिया में का होइगा बेटवा तोहरे? ई? हाँ। ई उहे मतकौ माछी जवन होत ना, करिया रतिया के लेटा रहन, बस वो छियत ले रही। तू बेटवा अपने मन का हो जाता, तू का कही जवन है, तू बताया काहे ना हमें, तोहार सुई दवाई कराए दे होई, सही होई। सुई दवाई ना है, वो जो नकवा चाचा रहे ना, हाँ। उका का बात है, कपड़ा में बांध के बड़ा के डंडा में उका बांध डारे थे। अच्छा चला बेटवा, आगवा चला देखी तो खेतवा। बेटवा। हाँ चाचा। देखत है कितना पानी चुरिया के भरा बाटे हो। हाँ, इतना इतना पानी भरा बा, तब इनके बिरनिया इतनी इतनी हुआ जात। साधन कराए ले हैं, ऊपर सुखा जो है ना, पेड़ में पेड़ लगाए रहत है, ऊपर भगवानो धई के झोरे हैं। तब तो का भी फालतू मिर्ची मिर्चा लगाए ले, कौनो मतलब का बताई बेटवा, हमार मिर्ची मिर्चा लगावे के मन ना कहता, लेकिन हम कहन चार पैसा कमा के भाई। ई कुल का बा? देखत है पानी अपने के हमन जात बा। अरे राम रे राम, बताओ जौन है धाने में ये पानी ना खोलाए पाए, हमार अरुइया मिली रही इनका नुकसान करे का। ये तो अरुइया हमार बर्बाद होई जाए यार। का बताई जौन है, इतना आलसपन है ओकरे अंदर। बताओ जौन है बरसाती में तो उनके मन कहे ना निकरे का घरे से। तब खटियवा बैठ के हुआं तोड़त होई है, चरर चरर मरर मरर बोलत होई। सही कहत है बेटवा। दुई ठौरे बेटवा लइके बा वहीं, करर परर दुई बेटवा और दुई चार जने के बैठाए रहा थे। हाँ। जानते हैं? एक काम करा बेटवा ना। गंजेड़ी भंजेड़ी बैठाए हुई है। ई पानी बंद ना करया, ई पानी आज नहीं से जौन है बंद करउबे आज। ऐसे घर बंधाए के रहबे, चला देखी तो। चला। चला देखी, हे भगवान, एकदम परेशान कई दे बा। सारे घर में वलियान है, जा ना सकता है। का करी, जवन है बरसात बा जाए, पिछला जाए, वही में खतवा बढ़िया सब लाग गा भाई। साले तोहरे दू जने जीना हराम कई दे हमार। अपना मोबाइल में हम देख रहे हैं, टाइम नहीं मिलता है। टाइम वेस्ट करता है। अरे साले, हम मान लिया उमरदार होई गए, कम से कम मोबाइल देखे के हमार समय आई गए, मोबाइल देखबे कि साले तोहे दू जने के देखब। तो दुनिया लाग गए भाई। इतना तेज बारिश होत है, देखत है, कहूँ छाता माटी में गिर उड़ जाबे, हाथ गोड़ टूट गए, के जिम्मेदार होई? दवाई फिर करउबा। सारे यहीं खात हा, वहीं हगत हा, सारे तोहरे सब। और कौनो काम ना ना तू दू जने। कौनो काम है, ध्यान ना लगाओ करी। अरे सारे दुनिया काम चलत बा साले, और तू, तोहरे दू जने जौन बा कमाए ना सकत हा। हाँ, तो काम करे करे हम लोग उतार दिन मालिक। बाकी चला आए। केकरे खिया गए रहे काम पे? गए रहन उनके खिया, कौन अभी कब रहे, वो फैजाबाद कमाए का है। साले फैजाबाद में इतना बड़ा चौक लागत है, और जाए घुमा इतना काम मिले वाला बाटे, लेकिन तू घर ही ना छोड़त हा, तू सारे जाबा कहाँ तू? वही कल ये गवा रहन। का भवा गवा गए रहन 2000। का भवा गए रहे तो? गए मेरे लोग देहन तब। तो कलिया खाए ले रहे, अब आज काहे खाता है फिर? तोरे पतोहिया के ध्यान जब वो खवाए तो खाब ना। मतलब कल कमाए ले रहे, आज कमाए ना जाबा? जाब कहे ना, वो बरसात बा हुआ, पानी बब्बा जाए पे हाथ गोड़ तोले के जिम्मेदार होई? सारे दुनिया न मनई देखा था मोटरसाइकिल और साइकिल जात हैं, और तू कहा था गोड़ हाथ तोड़ लिया, तुम्हें का है रे? साले कमाए ना सकते घरे तू अक्का, हाँ? इतना तेज बारिश होता है, जाई अब हाथ गोड़ कहूँ टूट टाट जाए, का दवाई तो ही भगवा। सारे दोनों जने गांठ जोड़ी बा, वही बतिया वही कहत है, और वही बतिया तू कहत है। कहूँ मान लिया ज्यादा पानी बरस जाए, हम बह जाए तो? साले कम से कम आज खाए भरे के तो व्यवस्था करे के रहा, कहूँ मछरी वछरी मार लावे के रहा। हाँ, बात तो भाई, जाई मार लाई दादा। जा सारे मार के लेके आओ ना, ना लेके आओ तो तुम्हें दुनिया ने सारे काट दिया। जा, जा, भाई, हम दोनों जने। बोरिया ओरिया लेके चला। बोरिया ले लिया, चला कटिया उटिया लिया बजाई। कटिया साले ले। साले, साले में चली। छान लावा जाए अब। चला, वह मच्छरदनिया ले ली जाए अपन। पहले सुन हमार बात। हाँ। फसला लाई लिहा घरे रखा बा, हाँ, ठीक है? हाँ, हाँ। और जाके मछरी मार के लेके आओ। ठीक बा। और ना लइके आया, हाँ। तो तोहरे दुइये ने कहा, "मोहे झूठ ना लागे साहब।" ठीक बा, ठीक है, दादा, जात है। का बताई, कुछ समझ मरे आवत, आवत नाहीं ना। का भैया? जय राम। भैया राम राम, भैया राम राम। और हाल चाल बढ़िया भाई? भैया सब बढ़िया, कहाँ हो तैयारी बनाए है जाए? भैया जात है दादा हमारे कहीं, जाओ मछली मार के लेके आओ। अरे मछरिया मार दिया महाराज, उन्हें को तोहरे नाम एप्लीकेशन डरा दे हैं यार सब। हाँ। हत्या करबा का मछली तू? मछरिया खावा जात है, घर वाले खात है। अरे यार, ये मार लाओ। दरोगा रोगा ये और यार, मिलते ना रहा। दरोगा रोगा ये पकड़ ले जी, तो का मछली मारे जात है। कौनो बात ना, पकड़ ले जी, कौनो बात ना। तू एक काम करा ना, तू केहू के हत्या वत्या ना करा भैया, चला अपने बाबू से मिलवाओ पहले। चला अब बताई। ठीक बा? आओ। हाँ, चला आओ, चली। चला बाबू से मिल के बात जा यार। बाबू से कौनो बात वात बा, का करे? हाँ, तोहरे बाबू से काम है, बहुत जरूरी काम बा। अच्छा। अब उन्हीं से जरूरी बा हमें मिलब। तो हमसे काम ना हो पाए? अरे चला पहले मिलवाओ अपने बाबू, तोहरे बाबू देखी कहाँ बाटे। अच्छा, बाबू से मतलब बा। और बहुत अच्छा लग, काका, काका। का बे? ये कुल्ला लाग बा हमरे। तब है साले भुसुर भुसुर गंधुआन बाटे, जाके वहीं पीछे कुल्ला कइ लिया, ठीक है? पानी बरसत बा। पानी बरसत है? हाँ। तो का करी? कहाँ जाई, लेटरिन है बनवाए बाबा धातु। साले कमा के लउबा ना तो कहाँ लेटरिन बनवाउब हम? जा साले कुल्ला कइ के जा। का बताई भाई, हो तो पानियो बरसत बा, लौट के आवत है, कोई कुल्ला लाग बा हमरे। काका, कुल्ला लाग बा। साले इतनी जोर से कुल्ला कहे लाग बा, यही गंधुआ यहाँ साले, यहाँ भाग के जा पहले। हमारे पे तक छोड़। अब ना लाग बा। सारे हैं घरे, सारे वलियान है, सारे एक्को न खेती में काम करे कहा सारन का, और जौन बा सिर्फ इनका बढ़िया बढ़िया सिर्फ बना खवाओ, बस और कुछ ना है, कौनो काम है। काका, हाँ। लाग बिके पूरे बजारियो बाटे। साले बाजार ही आटे आए, तो वो भैवा तो हर गवा बा मछरी मार आए। मछरी खाब ना। तो का खाबा? आज बिके पूरे बजारिया जा, बकरा वकरा लेके आओ। साले नहीं तो कम से कम कमाए तो सकत है, इतनी बड़ी शरीर ले है यहाँ। हाँ? पिलसनिया मिली रही। पिलसनिया ना, खतौनिया आई बा। वही वाले 500 रुपया दिखवा। कहाँ से पैसा निकल बे साले? सारे अपने दुख और जौन बा दर्द का अपनी दवाई का रखे पैसा उ। अरे, आप 500 रुपया आज खर्चा होए का हुआ? साले चुप रहा, हमें मारा जब अब तू। ये क्या है काका? साले गंधुआ है का? हाँ? साले भैया भाग पहले, भाग। का फूफा? कहाँ जाई? हाँ बच्चा बताओ। का बा निचवा यार, गंधुआए बाटे यार, कुछ मरा वरा है का? यार, यह सार पादे बा। कैसे रहा था तू, समझ ना आवत बा यार। हाँ, पर यही खोपड़िया हमारे सार वाला रहा बा, और इसे कह के पानी मार दिया था सार, हम जाने ना पाई। हाँ? दिमाग एकदम खराब कर चुका है यार हमार, का बताई। हमार तो मूड़ चढ़ेला। तो कौन काम से है भैया? दू दू लौंडा जोड़ा पैदा करे है यार। तो का बड़ी बहाई दिन का? अरे हम ना कहा तू बहाई दिया, लेकिन जो है ना खेती बाड़ी देख लिया, बताओ पानी बरसा बा, है? हाँ। जैसे केहू केनवन बोए है, कुछ बोए है, कम से कम देख लिया ओकर नुकसान तो ना होत बा। तो का करे, तोहार खेतवा जाके भर दिएगा? चूतिया वाला बात न करा, का फुफ्फा जवान है, हमार जवान है यार, वही खेत में जवान है, तोहार धान के पानी सब जात बाटे। ये तो हमारा साले घरवा कटवाए रहे हो जौन बा, ओका बांध ना पाया तू। काका भूल गए ना, सो गए हैं। साले जाके बांध के आओ, वरहन लेके आए हैं, अब दोबारा वरहन सुन लेन ना। काका हम तुरंत नहीं काका, यस है। साले काट जा रहा हम। फुफ्फा, यस है, पहली पहली बार है, यही तो हम कहन जे बताई दी। नालायक लौंडा पैदा करे है ये बाटा तू। का भाई बच्चा जैसे तू बच्चा है, वैसे नहीं बच्चा है। बुआ रहीन हमार अपना आदर सम्मान करत रहीन, तो उसे हम का बताई, लेकिन तू जवान है, दू ठो लौंडा का पैदा कर दिया, जना पड़ता है सारे, जैसे तू है, वैसे तोहार लौंडा बा। ये लौंडा का सारे का बताई, ये जाना एकदम लवारिसा है ना, ये न कौनो काम है कि ना, ना इनका कहीं जौन बा जा कमाया हो, ये कहत है सारे काम है ना चलत बा। हाँ, बताओ बच्चा। अरे धनवा महके पनिया हमरे अरुइया में जात बा, गठिया पनिया भरा बा, अगर भर जाए हमारे अरुइया में तो नुकसान होई जाए बहुत ज्यादा। बढ़िया बच्चा भाई। जा, तू तोहार बुआ रहन बच्चा ना। हाँ फुफ्फा। तब तक हमारे लौंडन खेते जाए के जरूरत ना रही ही। सही बात है। वही सब कुछ ध्यान दियत रहे ही, सब कुछ पैदा कर दियत रहे। कुछ न सब करत का इतना अरे बात फुफ्फा। करवात बाई। ई सार आज मछरी खाए बा सुबह। मछरिया लउबे ना कहना मैं कैसे खाए ली? सुबह 8 बजे खाए के चला गवा साले, तू 9 बजे तक सोवत है, तोहार हिस्सा का करे लागे? हाँ? हम सार ना पूछिस। हाँ। हाँ। ये वो हाल बा। तब का, उ सुबह निकल गवा बाजार। ना, आज उनका आज मिल गए ना, तो आज कोट जा रहा बाज। मछरी खाए के दे मिली बा हमार। कहाँ बा, हमार देखता कुछ भैया ना, ना खोल के चला गवा बा कहता। काय तलही अरचा? कुछो ना पाए, न को तला वाला है, सब खत्म होई गवा है। क्या सारे तोहरे सब काम का है एकदम, का बताए तुहैं, हम तो एकदम परेशान होई गा है। अच्छा फुफ्फा, हाँ। तू दुइ जने बाप पूत निपटा, लेकिन एक दाँव हम बताइ देत हई। एक दाईं गलती होइ गई, अब दोबारा गलती होए के ना चाहिए, फूफा का जान लिया। गलती अब की दाईं होइ जाए, इनका दोनों बेटवन का वही घेरा, वही खेते में मार्या। हुआ नहीं, हाँ। हुआ रहिन, इतना खेती बाड़ी सब सवाचे रहिन। हाँ, सही है। लेकिन दुई लौंडा नालायक पैदा कइ देहा तू। यहो सही है। हाँ, धान और गेहूं लगावत है, किनवन कइ ना पावत बाटा तू। का करी, जब तक बुआ रही, तब तक संभारे लाग रहा, संभारा का। अरे, ये दोनों बेटवा नालायक निकल गया है। का करी अब हम बताओ? हमारे सब ही नालायक निकरा है। नालायक ना साले तो का निकरा है बे? इतना बड़ा भी इतना कह दे तब वो नालायक निकरे। अरे इतना बड़ा रहा है, और तोहार हम इतना पाल पोस के तुम्हें इतना बड़ा कह देहन, और तू हमारा आज तक जौन बात सुनवाई ना होत बा तोहरे सबके सामने। मैं पाले पोसे इतना बड़ा हो गए। तो साले वैसे नालायक निकल गया है, जाए कहूँ दिहाड़ी सिहाड़ी कमाए के आओ और हमें लाके हमार खर्चा पूर करा, तब तो घरे तुम्हें खाना दिया, नहीं आज खाना दिया बना तुम्हें। ठीक है, जा। ना दिया खाना। आज उपास है तू सोबा। अच्छा फूफा, हम चलत हई। ठीक है बच्चा, चला तू। जाई देखी घर और बांधे हैं, काहे नालायक बेटवा थइये बाटे तो। हे, क्या बेटवा है? हमरे भैया के लड़का बाटे। तोहरे भैया का लड़का है? अकेला है, दुई जने हैं? नहीं, अकेले बाटे, वो बहुत दुलार प्यार से पाले है, और यही बरसात की वजह से हम स्कूल ना भेज पाए। स्कूल इनका भेजा, इनके पीछे सब कुछ खर्चा करा, कमी न करा। और आए के घरे जौन बा, पढ़ाओ लिखाओ इनका, इनका बनाओ बहुत बड़ा आदमी। नहीं, नहीं, बनाओ बा भाई, जो ना कलेक्टर बनाओ भाई का भाई। जैसे तू अहा, वस ना बना कभो। नहीं, नहीं, कभो ना। बनाओ लड़का का। यही फूफा हम काम में ना गन, देखत है खंती उंती सब भर के बा, ताल वाल सब फैलात बा, खेत बारी देखत है, कहूँ जाइन लायक नहीं। यही सारे बरसात के वजह दोनों बेटवा हमारे सारे यहीं पुर्र पुर्र लगाए हैं। बादत है, ऊ मियाँ गंधा था, का बताई तुम्हें? फूफा जवन है, फ्री में आई रही, जवन है, आई रही, लेटरिन आई रही, बनवाया ना, हम तुमका कहत रहे ना, बनवाई। अरे बच्चा, ई बताओ, हैं? 30,000 में कहूँ लेटरिन और ई सब कुछ बनवाए पउबा? अरे फूफा, इतना कमात है, पिलसनिया पउते बाटे, वही मा से निकाल बनवा लिया 10,000 रुपया। 6 महीना होइगा भाई, पेंशन हमार आई ना, खतौनी पैसा आए बा बस हमार। 6,000? हाँ। 6,000 होइगा कई? 6,000 सालाना। अच्छा, पावत है? हाँ, पाई थी। अच्छा, अच्छा। और जौन नौकरिया पाए रहा, जौन रिटायर होइगा, 30,000 रुपया महीनवा, वो वाला का होइगा? वो पेंशन ओका ना मिला, इकट्ठा पैसा मिल गया। वही समझ में आया, जौन अपने नाम एनएससी करा है, ताकि हम जौन है, गदहारे जौन है, छिपाए रही है। गदहारे के नाव कुछ न करम सारन का। ये दोनों बेटवा हमार नालायक है, बिटिया के नाव भले कह दियो। हाँ, जौन फलिसिया मारे में जौन हमार 2-3 लाख रुपया लगाई चुका है। हाँ बेटा, का करी, लगाओ जरूरी है, नहीं तो हम कैसे चल पाऊबा? ये सारे हमारे लइके चलबो न करी है कहूँ। फूफा, एक बात के ध्यान रखे रहा, यक्के दा मारे बाय। हाँ। दवाई पाती बढ़िया ढंग से करे रहा, जो ठिकाई जाओ, गदहारे हमें लागत है, नालायक है, तोहरे होई है, वही है ना। वही है ना, कभो हमार बेटवा, अब बिटिया के नाव सब हम संपत्ति लिख हाँ, ई बात सही करते हैं, काहे नालायक बेटवा है, हम जान लिया, ये सारे लफंगई करा थे, एकदम जान लिया। लफंगई का, चार ठी फुलटुर पाए गए, उन्हीं साथे चलता बने। अब ये थोड़े कहा जा मछरी मारे, वो जौन है खेतन जात रहा मछरी मारे, बताओ कितना दिमाग काम ना करता। का करे, दुई मिला है, दोनों सारे केरा कहाँ, अब पुर्र पुर्र ऊ मियाँ लगावत है रात भर ना, कि तू सुबह न पउबा इनके लगे। अच्छा चला ठीक है फूफा, आपन खेती बारी जौन है आपन टहल लिया करा, बरसात के मौसम में कहूँ मियाँ डार कटा रहा है, पानी वानी आपन जौन है का करी बेटवा ही करी है, वजह से हम उठ ना पाई। चला ठीक है। ना पाई। दो जने बेटवा बाटे। जानता है। जाना था। अच्छा ठीक है फूफा, चलती, नमस्ते। ठीक है, नमस्ते बच्चा। चल बेटा। का बताई भाई, बहुत तेज कुल्लो लाग बा, नमस्ते बाटे। और घरवा बांध नहीं, बस उन्हें कुल्ला कैली। अरे यार, लागत बा यहीं हो जाए का? अरे यार, बहुत तेज लाग बा। अरे भाई, अरे दादा, कुल्ला बहुत तेज लाग बा। आह।